हमें तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। सच में यार, जत्ता शादी से पहिले तुमका प्यार करित रहेन, वत्ता ही शादी के बाद ही मैं करित प्यार। लव मैरिज करेन है, तुम्हार पसंद के, आपन पसंद के, अपने मन के शादी करा गवा है, वत्ता खूबसूरत लगतू, जत्ते पहिले लगतू रहे, वैसे डबल खूबसूरती बाढ़ गए तुम्हारी। अरे, अरे, भीतरे करा करा रोमांच, हियाँ करे में जुटिया है। अरे अम्मा, अरे अम्मा, तो का भाई आएगा, देखा भाई, नहीं बहन ना, ऐसा कुछ नहीं जैसा सोचत है अम्मा, ऐसन बस गाना गाइत रहन थोड़ा। अरे बेटवा, तुम्हार पंचन के उमरे गाना वाना गावे, लेकिन ती भीतरे में यहाँ गाय बजाए लीन करव। हाँ, अचानक हमहू आई जाए, तो अचानक तुम्हार ससुर आ जाए। ए दुलहिन, ससुर आ जाए, मान लिया, चलो, आज तो हमही नहीं आन, जाऊँ अपन बात बात कही भीतरे कर लीन करा कोठरी में यहाँ। अरे अम्मा, ऐसा कुछ नहीं जैसा तो सोचत ही। ला दुलहिन, खाना बनी गा, निखार दिया, खाए लई। बहरवा बैठी, लइके आ टठिया में यहाँ। जा अम्मा, कहिया खाना दे दिया। अच्छा, हमहू जाए रहेन ड्यूटी पर का। निकाल के ला पतोहिया, बहरवा बैठी है ना। अच्छा चलो, हम जाए रहेन, शाम का कुछ खाए के होए तो फोन कर दिया, ठीक है? हमार बेटवा पतोह का जोड़ी यही तना अबर रहे, दोनों एक साथ में रहा तो बहुत नीक लागत। अकेल हमार बेटवा, आ पतोह बढ़िया गुड़कारी मिली। अरे छेदाना बैठी है, आव आव बहिनी, बैठा हुआ, आओ आओ छेदाना, बताओ का हाल चाल है? कुछ नहीं बहिनी, रोटी खाए जाइत रहन, खाई लिया। पतोहिया रे, दुई थरिया ले आ, काकी आई है। ठीक है अम्मा। अरे बहिनी छेदाना, खाना वाना न खावा, खाना हम खाए के आन, पतोहिया मैं बनाई से रहा सब्जी रोटी। अरे तो का भा, दुई कौर हमरे खिया खाई लिया, हमरी पतोहिया के बनावा। अच्छा तो ठीक है, तो जिदे करतू तो खाई लिया बे फिर। भतार काटव नहीं के, सबेरे सबेरे जब खाना खाए बैठब, आइ जइहें दाँत चियारी के, बतौती हम सब्जी रोटी खाए के आवा। अबहिन टठिया भर के हमार पतोहिया लाई, अबहिन हुनु के लिया है। आया छेदाना। अरे नाही, वह हम सोचित रहन पतोहिया पता नहीं का बनाइस है खाना। लिया अम्मा खाना, ले पतोहिया खाना। ला बहिनी ला, दे दिया, एक काकी के दे दिया प्लेट, एक हमका। अरे वाह, खाना तो बड़ा महर महर महकत है। अरे दादा रे दादा, कतनिया प्रकार का आइटम साइटम है। रोटी, सलाद, दाल, अचार, पापड़, दही, सब्जी, करैला का भुजिया, लड्डू। अरे इतना कुल आइटम साइटम बनावत पतोहिया। ए बहिनी, हमारी पतोहिया है, कहू से कम है का? खाए के तो दिया खाओ। अंगरी चाटत रह जाइए, थरिया तोड़ी फोड़ी के खाई ले, इतना बढ़िया आइटम बनावत हमार पतोहिया। बुरा न माने छेदाना, एक बात कही, हमारी पतोहिया कहू से कम थोड़ा है। एक दिन आओ तो हमारे यहाँ बैठ के खाना खाए के दिया खाओ जरा। चला ठीक है, जे कहत हुआ है तो आज संझा कहिया खाना तुम्हारे यहाँ कइ ले आवे। अरे आज शाम कहिया अंगुरी चाटत रह जाई, हमार पतोहिया तुम्हार पतोहिया से कम थोड़ा है। इतना बढ़िया खाना बनाई दिया कि मनई रोज आवत खाए। हाँ, हमार पतोहिया का भाई 21 साल भई बियाहे के, एक लड़िका होइगा, दुई दुई जोड़ावा वहाव। आ तुम्हारे पतोहिया का आज 3 साल 4 हुए चाहती, अबे तक का एक लड़िका नहीं दे पाई, तुमका दादी तक का नहीं बनाई पाई। दादी का सुख हमका देखो कत्ती जल्दी मिलेगा। अच्छा ठीक है बहिनी, मानी तुम्हारी पतोहिया के लड़िका होई गए दुई दुई ठई। अरे होबे करिहे हमारी पतोहिया के, हमका कौनो जोर दबाव हम नहीं देत है। जब इनके इच्छा होई, मन मर्जी होई, होबे करिहे। सोच विचार लिया, 3-4 साल होई गई, फिर कहूँ ऐसा ना हुए कि कौनो कमी जमी हुए तो हाथ ना हुए। अबे होई जाए टेम समेत तो सही रहत है। सोच विचारी लिहा छेदाना, हम जऊ बात कहित एकदम ठोक बजाए कहित, एकदम खरी बात कहित। आजकल पतोहियन के कमिए कमी रहती। अच्छा चलो ठीक बहिनी, तुम खाना खा तो परपंच लिहा बैठी, खाई लिया आपन खाना, जा हियाँ से। अच्छा छेदाना, हम चलित है, चलित पतोहिया, खाना बढ़िया बना रहा है। और ये दिन अउबे 10 रुपया दे दिया बनिया के चार महीना बहिनी, आज लइके नहीं आन बिटिया, भतार काटव नहीं के। खाना खाइन 10 रुपया नेग चार में दिया है, कम से कम 100-200 तो हमार खाने होइगा, तनी आइटम साइटम हमार पतोहिया खवाइसी ना दिया वैसे। अच्छा ठीक है, भतार काटव नहीं के, आई 10 रुपया दिए जैसे कौनो भीख मांगे का, भीख मांगा का यहाँ देती है। हाँ बूढ़ा, हमारी पतोहिया बहुत दई गई रहा ना, तुम तुम्हारी पतोहिया का दिया बाय, आई बड़ी नगद नारायण मिले। वैसे पतोहिया एक बात कही। हाँ अम्मा बोलो, का है? हे पतोहिया, बुरा न मानत एक बात कही, दादी बने के तो हमहू के शौक लागत, 3-4 साल होइ गई तोरे बियाहे के। अब तो कुछ सोच, अब लड़िका बच्चा कई ले पतोहिया, हमका दादी बनाई दे, मरते जीते कब मरी कब जी, ओकर पहले पहले दादी के सुख तो उठाए लई। अरे सासू अम्मा, सोचे तो हमहू अपने सोचे कुछ होई जात है, जब भगवान चाहिए जबे होई। पतोहिया, लेकिन जौन हम कहेन वही के बारे में विचार जरूर करिस। अब हमारी उम्र है दादी वादी बनी, हमारी जत्ती सखी सहेलरी सब दादी बनी गई। हमहू नाई तो 3-4 साल हुए जाती बियाहे के होई जाए, नहीं हमार गाँव समाज में यहाँ का कही सब कहू कि पतोहिया कुछ भावे नहीं बा, 3 साल होई गई, कुछ होई जाए अपन अपने घर का चिराग रोशन हुए, अपने घर का चिराग होई जाए। हमार बेटवा क्या है? काकी हो। अरे हाँ रानी, बोलो, कहाँ कैसे हमारे दुआरे? अरे काकी, आज हमरे घर मा निकासन, हमरे भौजी के लड़िका नहीं भरा है, हमरे घर मा निकासन है, गौनई है, चलो गौनई गावे, अम्मा बोलाइस है, आ कहिस कि नइकी भौजी जौन है, वहू का बोलवा लाए। अच्छा, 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 चला अच्छा बिटिया, हम आइत है फिर, भौजी ना आ पाई, घर मा काम धंधा, हम आई जाबे। अरे काकी, लिहे आए, भौजी कहिया कबो निखरतू नहीं ना, 3-4 साल होइ गई, भौजी कहिया निखारो ना कबो। अच्छा चलो हम आइत है, कानून ना कर, चल। सुन लिहा पतोहिया, सुन लिहा पतोहिया, निकासन इनके घर मा, ई रानी आई रही, इनके भौजी अब 2 साल, 1.5 साल भई आए, देखो लड़िका होइगा। अब टोला मोहल्ला में जत्ती हैं सब दादी बन चुकी, अब हमार नंबर है, जल्दी से बनाओ दादी, हम जाइत अच्छा गौनई गावे, अब काम धंधा अपन कर लियो घर का। सासू अम्मा तो ऐसे कहती हैं जैसे लागत अपने हाथे में कुछ है। अब का करे, अब देखो आज बात करबे, अब तो लागत इलाज इलाज करावे के पड़ी, पता नहीं काहे 2-3 साल होइ गई, हुए तो चाहत रही। हाँ अम्मा, संझा होइ गई, बस काम धंधा करे जाइत है। आओ, शाम का चाय वाय होइगा कि नहीं अम्मा? अच्छा, अच्छा, चलो ठीक है अम्मा, रखित, हमारे उनका फोन आवत जाना। अरे यार, कहाँ बतलातू रही? हम बड़ी देर से तुमका फोन लगाइत है कि कौनो साग सब्जी बताओ तो ले आए वैसे नहीं से। हाँ अम्मा, फोन आ गया है तो वह बड़ी देर से अम्मा बतलाती रही। हम कहित रहन रखा अम्मा, बार बार फोन आवत है। जब तुम नहीं फोन उठाए तो हम अपने आप लायन, लियो। इमा 1 किलो मटर लायन झोरा मा, इहाँ बंद गोभी लायन, आलू मटर बंद गोभी काल बनाई लिहा। यहीं पालक है, थोड़ी पालक के सकपैता बनाई लिहा संझा का इहाँ। अच्छा, अच्छा, ठीक है। का बात है, काहे टेंशन में हो का? हमरे चेहरे पर हंसी खुशी नहीं दिखाई पड़ रही। हाँ, थोड़ा टेंशन में, का बताई, आज काकी आई रहे, जब तुम ड्यूटी चले गए रहे सवेरे में, तब उन्हन का खाना पीना दीना, फिर वही के बाद ही अपनी पतोहिया का माँ बड़ाई करे लागी, हमार बुराई, कहती हमार पतोहिया 1 साल भई, देखो दुई दुई जोड़वा लड़िका भई, तुम्हें पतोहिया 2-3 साल भई, अबे एक लड़िका नहीं दे पाई, हमका थोड़ा सा बुरा लाग। और सासुओ अम्मा कहती रही कि अब भाई दादी बने के शौक पूरा करवाई दियो, अब उम्मीद लगाए बैठी है ना, और इके बारे में सोचत जाओ तुम पंचे। तो वही खातिर थोड़ा टेंशन में रहन कि अबे तक का कुछ भवा नहीं न है। देखो यार, बुरा न माने तो बताई, कहेन तो हमहू नहीं, लेकिन पापा बने खुशी तो आखिर हमहू का है। हमें जत्ते साथी बराती रहे, सब पापा बनि गए। एक तुमहिन बची, अबे तक का नहीं बनी, नहीं तो हमें जत्ते साथिन के सब हमसे बाद में बियाह भए, सब बनि गए। लेकिन का तुम्हरे अंदर कौनो कमी उमी तो नहीं ना? जाके तुम हॉस्पिटल में यहाँ चेक कराई लियो। आखिर कब तक सबको इंतजार करी? इंतजार, इंतजार करत करत तो आज 3 साल बीत गई, कहू कहत नहीं खाली। अरे तुम ऐसे कैसे बात करत हो? अंदर कमी का हुआ कहू देखा है? कमी तो तुम्हरे होइ सकत, कमी हमरे होइ सकत। अबे चेक करावे तो पता चले। और का खाली हमहिन चेक कराउबे? मेहरिन के अंदर थोड़े कमी होत है, मनइन के अंदर होइ सकत है। एक कमी से थोड़े लड़िका नहीं होती। आखिर मम्मी बने के हमरा शौक है, लेकिन हम का करी, नहीं होत तो। तो तुम कहवा का चाहतू, कहवा का चाहतू है कि हमरे अंदर कमी है? हमरे अंदर कौनो कमी वमी नहीं ना, ऐसे काहे कही रही हो? अपन जाओ काल अस्पताल में ही है, महंगे से महंगे अस्पताल में जाओ, पैसा लियो, चेक कराए के आओ। ऐसे कैसे बात कर रहे हो गुस्सा में ही? अबे थोड़ी देर पहले तो तुम नीक रहे, आज 3 साल से कितना प्यार करत, कितना अच्छे से रहत, अब जरा से तुम्हारी महतारी कही दीन तो ऐसे बोल बोले लाग। हाँ तो का करी, एक जरा छोटी सी खुशी नहीं दे पाई हमरे घर का, 3 साल होइ गई, हैं? एक बच्चा तक का नहीं पैदा करी पाई। अरे, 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 कैसे बोले लाग तनिक देर में, कैसे बदल ही गए हो? कब तो तुम अच्छे से रहत, नीक रहत, ऐसे कैसे बोले लाग तनिक देर में यहाँ झगड़ा करे लागे? हमका तुमसे ये उम्मीद नहीं रही कि ई बीत बात करी हो। अबे चिल्लाओ ना, अबे जाई पहले चेक कराई, तुमहू चेक कराओ, रिपोर्ट आवे दे तो पता चले ना कहीं के अंदर कमी है। बिना मतलब का दोष काहे लगाए रहे हो? तो का करी, तुमका खुद न सोचे के चाही कि तुमसे छोटी छोटी हमरे परिवार में सब तुमसे देवरानी लगे, छोटी छोटी एक एक दो दो लड़के के महतारी बनी गई। अब एक कहू कहे तब बहिने तुम जानो। देखो हमसे फालतू बातें ना करो, फालतू लड़ाई ना करो, समझ गए? हमार जू जारे लागी सब जने, मतलब आजे ये बात उठी, आजे शुरू होइगा तुम अपन जिन का दिमाग खराब। अबे फालतू का आरोप ना लगाओ, जरूरी नहीं कि हमरे अंदर कमी हो, तुम्हरे अंदर कमी होइ सकत है। चलो कल डॉक्टर के पास दुई जने चेक करावे चले। का रे पतोहिया, तो कहवा का चाहत है? कहवा का चाहत है? हमारे लड़का के अंदर कमी है, बेटवा के अंदर हमरे? आज 3 साल से सबर करत, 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 करत हम कुछ नहीं बोलेन कि चलो घर में खुशी छाई है, दोनों अपन साथे मिले रहत, खुशी से रहत, अपन हमार परिवार खुश से रहत है। लेकिन ऐसी वैसी, ऐसी वैसी ताने ताना मिलत। अबहिन गए नहीं, गौनई गावे, हुआँ सब मेहरिया परपंच करे रही कि फलाने के बहुरिया के अबे तक एको लड़िका नहीं भए, इनसे बाद में आई आई हैं सब, उनके एक एक दो दो लड़िकन के महतारी बनी गई। कितना हमका सुने के मिलत इनके पाछे। सुन लिहा, अबहिन ना कुछ बाकी बचे के रहिगा सुने कहीं, हाँ? हैं? हमार महतारी कता लज्जित हुए पर तुम्हरे पाछे। ए बेटा, तो अपने मन के शादी कर ले रहा, मन पसंद के। नहीं, जहाँ मौसी लगाए रही, हुआँ करी। तो आजकल लड़कियन के कौनो कमी थोड़े रही है, तो लव मैरिज करे के चक्कर में है, लव मैरिज करबे तोरे खुशी में अपनी खुशी हम देखेन, लेकिन आज तक का हमार खुशी कौ नहीं देखा कि आज तक का हमार का दादी बनाई दिए। अब दुई जना महतारी बेटवा मिलके हमका ये बीत सतइहा, हैं? ये भी सतइहा? कौ जानत है कि कहीं के अंदर कमी है, काहे लड़का आखिर नहीं होती? कौनो कमी होई, हमरे अंदर होई सकत, इनहुन के अंदर होई सकत है। और कमी मान ली हमरे अंदर होई, तो इमा हमार कौन गलती? उनका इलाज करा। कर लिया रहा, कौनो बिटिया होते तब तक दुइ दुइ तीन तीन ठे लड़िका होइ जाती। हमार बात नहीं माना, लव मैरिज करके बैठ गया। तारा तमाशा देखो, टोला मोहल्लन के ताने सुनो। जाए जा हम पहुड़े। तुम यही ताना करिया अपनी महतारी तारा, जाओ जा तो जाओ। हाँ, तो का करी, का करी, बताओ का करी? हमार महतारी तुमसे नहीं खुश है, तो हम का करी, हम खुश रही? हम खुदे पछताई लव मैरिज करके, कौनी घरी में तुमसे बियाह कर ली ना रहा है। अपनी महतारी की बात माने होई, तब तक हम पापा बने होई। जब से महतारी सुबेरे कही दी, वह बात बताई दी ना, तुम्हारे सरे चढ़ी गए। अबे तक का कबो नहीं कहे, कही बीती। बताओ भला, कौनो प्यार कहिया कौनो वैल्यू नहीं ना, आज तक आते प्यार से दुलार से जौन रहावा जात है, सब भूल गए हो। ऐसे प्यार से कौन फायदा, जौन एक ठई घर का वंश वारिस ना दे सका, हमारी महतारी खुशी ना दे सका। बस ये तेहन तक का तुम्हारा प्यार रहा। हम खुद पछताई तब तुम्हें साथे शादी करके, तुम्हारा कहीं तना का सोच है। हे भगवान, बताओ अब हमारे में कौन गलती? कल जाए दिन उनका हॉस्पिटल लेके जाब अपनो कहिया, इन्हें उनका चेक करवाई अपनो कहिया। लई लियो गुरु नाम सबेरे उठी, भज लियो गुरु नाम सबेरे उठी। चला सबेर होइगा, हमहू चली कुल्ला दतुन कई लई। अम्मा हो, चाह बना के धर दिन, खाना बना के धर दिन, हम जाए तो बड़े अस्पताल अपन अल्ट्रासाउंड करावे, अपन जौन है कि जांच करावे। तुम्हारे बेटवा टेटवा कही तो वही नहीं जाती, समझाई ले अपने बेटवा कहिया, रात भर हमसे लड़े हैं ई लड़िकन बच्चन के चक्कर में ही है। कौनो जरूरी नहीं कि हमारे इनका कमी नहीं करे, जाए तो अपन जांच कराए के उबे रिपोर्ट आई तो जैसे बताउबे, और ना कमी नहीं करी तो अपने बेटवा के चेक कराए ली हो। का रे पतोहिया, काहे कहिया बार बार हमार बेटवा कहिया कहत है? हमार बेटवा कौनो कमी नहीं है, जा अपन अल्ट्रासाउंड कराए के आ। बस करो सासू अम्मा, बस करो। जब अपने बेटवा के बारी आवत है ना, तो तुनुंगा लागत है। पतोहियन के ऊपर इल्जाम लगाओ बहुत आसान लागत तुमका पंचन कहिया। पल भर में प्यार गिरगिट की तरह रंग बदला तुम सब जने घरे भरे। पछताए रहनी घर में हम शादी ब्याह करके लव मैरिज। हमरे बेटवा के ऊपर आरोप लगाई, बेटवा के ऊपर हमार कौनो कमी नहीं। देखी बहनी वाला का फोन करी, उसे समस्या बताई अपन। हेलो। हेलो, हाँ दीदी नमस्ते। नमस्ते बहनी, नमस्ते। ठीक ठाक हो? हाँ दीदी, हम तो ठीक हैं, तुम जानो ठीक नहीं, बताओ। अरे बहनी, पतोहिया का देख नहीं लेतू, 3 साल होइ गए, लड़िका बच्चा होई नहीं, नहीं आज गए चेक करावे, जब कहा बिगड़ा तो कई रोज से। हम कहन ऐसे तो ई पंचे सुनिहे ना बिना कहे, टोला मोहल्ला सबको हमका कहे लागे, इनसे छोटी छोटी जौनी आई सबके दुई दुई लड़िकन के महतारी बनी गई। का करी बहनी, आज देखा रपट में का निखरत है। अच्छा ठीक है दीदी, पहले चेक कराई लीजिए पतोहिया कहिया, रिपोर्ट वपोर्ट आई जाई तो फिर हम अउबे और देखा जाई, फिर नहीं डॉक्टरी में यहाँ कुछ निकर रहा तो फिर देखा जाई। हम एक बाबा का जानित है, हुआँ जाके बहुत अच्छे से, एकदम अच्छे से इलाज पानी, एक ही बार में यहाँ ऐसा भभूत दिया थे ना कि चाहे जितना जौन है कि कौनो से कौनो रोग हुए ठीक होइ जात है, और लड़िका बच्चा होइ जात है हुआँ जाए से, वही स्थान पर जाए के परी खाली एक बार। अरे बहनी, तुम जल्दी से आइ जाओ, हाली से बस। ठीक बहनी, रखी था। अब आ जाए पतोहिया, आज रिपोर्ट देख लई, तो फिर जस हुए करी। रिपोर्ट आई गए, रिपोर्ट में कुछ नहीं निकरा। इनका हम दिखाई दे या सासू अम्मा का अपने पति कहिया। हम नहीं सोचे ना कि के सोच वाले लोग हैं। इनका दिखाई दे कि आज हमारे अंदर कौनो कमी नहीं ना, जाओ तुम चेक कराओ। बताओ भला, हम तो लव मैरिज करेन, हम कहन बहुत समझदार परिवार है। बताओ, हम तो अपने पति का हैरान सोच सोच के कि जाते दिन से कुछ नहीं बोली, एक दिन महतारी कही दीस तो इतना उछले लग के एकदम व्यवहारे बदल गए वही दिन से। एकदम हमका चिल्लाए चिल्लाए खाना पानी मांगत ही, बात करत ही, हम वैसे के मुंह घुमाए घुमाए चलत ही। बताओ भला, लव मैरिज करेन है, कौनो अरेंज मैरिज नहीं करेन, अच्छे से देख दाख के अच्छे से प्यार दोस्ती रही तब करके बियाह करेन। चलत ही देखी जाए, सासू अम्मा होइहैं, उन्हन के बताई जाए, रिपोर्ट दिखाई जाए पहले। आवा पतोहिया रिपोर्ट लइके तो हमहू देखी भला, पक्का कौनो न कौनो यही के अंदर कमी होई नहीं, इतने साल में यहाँ दो तीन लड़िका होई जाती। लियो सासू अम्मा जी, लियो, लियो देख लियो रिपोर्ट में यहाँ का निकरा, कुछ नहीं निकरा, हमारे अंदर कौनो कमी नहीं ना। अच्छे से देख लियो सासू अम्मा, चश्मा का नंबर बढ़वाए दे ना दिखात हुए तो। आखिर तोरे अंदर कौनो कमी नहीं तो फिर लड़िका काहे नहीं होती? ए पतोहिया, बुरा ना मानिस, काल अपनी बहिनी के बुलावा है, वो कौनो बाबा खिया लइके जाई, वहाँ देखिस भभूत दई दई, कहत रही तो एक दई में यहाँ अपन फायदा होई जाई। चेक कराए आई मैडम जी? हाँ, हाँ, चेक कराए, देख लिए रिपोर्ट में कुछ नहीं निकरा, हमारे अंदर कौनो कमी नहीं ना। तो तुम यह बार बार जतावा काहे चाहते हो, हमारे अंदर कौनो कमी नहीं ना, समझ गए हो? हमारे अंदर कमी है ना तुम्हारे अंदर कमी है, तो फिर कौनी कमी सखी लड़िका नहीं होए रहे? हे बेटवा, मौसी आए रही काल तोरी, बाबा खिया लइके जाई, दुई जने जाओ, दुआ भभूत दिया थे, फायदा आराम करत है, कहत रही, लड़िका बच्चा होई जाई है, टेंशन ना लियो। वैसे सासू अम्मा हम मानित नहीं बाबा अइयन कहिया, बाबा अइया तो बड़े नीके हुआ थे, लेकिन चलो अब मौसी कही रही तो एक बार तुम्हारी पंचन के बात माने लई थे। अरे माने के तो परबे करी, एके अलावा कौनो ऑप्शन है, हैं? आखिर हमार मौसी फायदन के लिए कही रही, कौनो नुकसान वाली बात थोड़े कर रही है। कौन बुराई है आखिर, ये बात मान लीन जाई तो का पता फायदा हो जाए। इतने साल हो गए, 2-3 साल, एक बच्चा नहीं दे सकी तुम, का उम्मीद करी तुमसे हम? ठीक है, सुनाई लियो, जितना सुनावे के कहि लियो। परेशान ना हो रे बच्चा, परेशान ना हो, काल मौसी आइ जाई तो मौसी लइके जाई बाबा खियाँ। अत्ती यार कहिस रहा छोटकी बहनीवा हमार आ जाए के चाहत रही। अरे अरे घबराओ ना, आइ गएन, आइ गएन, आइ गए बहनीवा, आ जा बैठ हुआ है। अरे आइ गए बच्ची जल्दी से, नहीं हम बहुत टेंशन में होइ गएन रहे। कहाँ है पतोह का, बुलाओ। मौसी गोड़ धरी। खुश रहा बेटवा, बने रहो, नीके रहो। ए ला भाई, लव मैरिज वाली दुलहिन हमहूँ तो देखाओ। आवत होई, पीछे होई कहूँ रसोइया वसोइया में। अरे भैया, तुम्हार तो लव मैरिज भय, पतोहिया के नाम पर यहाँ ता मुँह काहे बनि गा चूनी चोकरा क तरह? अरे बहिनी, पतोहिया के नाम पर मुँह न बने तो का हुए? बताओ भला, 3 साल होइ गई बहिनी, आज तक का हम ना कही तो ये गौरव न करती। अरे बताओ भला, एक आध बच्चा नहीं दे सकी, घर के लिए वारिस नहीं दे सकी, इनका खुदे सोचे के चाहिए। हमारी बूढ़ी महतारी, बूढ़ी सास है, लाओ अपन सास का, दादी का सुख दे दई। अब बार बार मौसी वा हमका ताना मारत कि हमरे अंदर कौनो कमी नहीं, तुम चेक कराओ, तुम्हरे अंदर कौनो कमी होई। हमरे अंदर कौनो कमी नहीं मौसी, ऐसी कौन सी कमी हमारे अंदर? मौसी नमस्ते। आइ गई, लियो बात कर लियो इन्हीं से। हले मौसी पानी पी लियो। अरे बहिनी, तुम तो भला पानी का पूछे, अउ तो सब जने अउते आवत बस अपन अपन समस्या खाली बतावे लागे। मौसी पानी तक का नहीं पूछा, हमारी दीदी वही तना। अरे बहिनी का बताई, टेंशन में यहाँ दिमाग खराब है हमार, दिमाग काम नहीं करते बहिनी। अब बताओ मौसी, इनका अम्मा का यहाँ दिमाग काम नहीं करते, सासू अम्मा का। बताओ, एक दो दिन वह बात खुद ही वही दिन से ही पंचन का दिमाग काम नहीं करत। इतना ज्यादा टेंशन खुद का लिए, हमरे ऊपर टेंशन दिहे, आ इनहू टेंशन लिहे। घरे भर एक बात का लइके पकड़ के बैठ गए। अब बता, 2 दिन में लइका होइ जइहैं? अब 3 साल तक का आराम से खेलित खाइत रहन, अच्छे से ही घर में रहित रहन, कहू कुछ नहीं बोला। हमहू कोशिश करित है, का हम नहीं चाहित का कि हम महतारी बनी, हमरी उम्मीद है। लेकिन अब बताओ, 2-3 दिन से बात उठी कि पंचे के धके लाग गए वही बात कही है। इतना ज्यादा टेंशन में इतना दिमाग खराब होइ गया, लागत कहाँ कुआं ताल में कूद के मर जाई, इतना ज्यादा परेशान करे हैं पंचे। एक ही बात का मौसी रातों दिन ले ले, एक ही बात का मौसी रटन ही बांधे, बताओ कि तुम तो, तुम्हें अंदर कमी है। अब बताओ, चेक करा लाइन हॉस्पिटल में, कौनो रिपोर्ट में यहाँ कुछ नहीं निकरा, कौनो हमें अंदर कमी नहीं ना। आखिर कमी नहीं तो फिर ऐसे कैसे लड़िका नहीं हुआ? तोहिन बता मौसी, इका मतलब डॉक्टर के हाथे से रिपोर्ट का पता गलत बनि गए हुए, गलत होइ गए हुए। सबसे ज्यादा तो हमका तुम्हरे ऊपर गुस्सा लागत है कि तुम ये बीत की बातें करत पढ़े लिखे होई के। अब एमा पढ़ाई लिखाई के कौनो बात है? जौन बात है तौन बात है, का डॉक्टर से रिपोर्ट नहीं गलत होइ सकत है? आखिर तुम्हें अंदर कमी नहीं ना, तो ऐसे कैसे होइ सकत कि लड़िका ना हुई? अब लड़िका का 2 दिन में होइ जाए का है? 3 साल से जहाँ वेट कर रहे हो, बैठे हो सब जने हैं, अच्छे से खा खेल रहे हो हैं, अच्छे से रहा, इतना ज्यादा टेंशन कौन जरूरत लिए कहीं है? भगवान चाहिए तो आबे करी। अरे बच्चा, तुम तो लव मैरिज करे अपनी दुलहिन का, हम तो सोचे रहन हंसी खुशी से रहत होइए सब जने, लेकिन आजकल का लव मैरिज का अरेंज मैरिज सब बराबर ही लागत हमका तो। अरे का बताई मौसी तुमसे, अच्छे सब हंसी खुशी रह रही है। इन 2-4 दिन के बीच में यहाँ इतना ज्यादा टेंशन में सब जने घर भरी हैं, हमहू टेंशन में दी हैं, अपनो टेंशन में है, दिमाग खराब होइगा। अच्छा ठीक है दुलहिन, जैसा हम कही तो वैसा करिहो। ए मौसी, एक बात कही, बुरा ना मानियो, हमका बाबा अबन किया कौनो भरोसा नहीं ना। अच्छा, हम जानित रहन आजकल की पढ़ी लिखी पतोह है, अब पढ़े लिखा लड़िका बाबा नैयन के ऊपर भरोसा नहीं करत ही। चलो ठीक है, तुम्हारी बात हम मानित ना, भरोसा करो बहिनी, लेकिन हम दूसर उपाय बताइत है। तुमका बाबा के लगे जाए कौनो जरूरत ही नहीं ना। अरे तो बहिनी, बाबा लगे तुम कहे रहे, बाबा लगे जाए कौनो जरूरत नहीं, तो फिर कैसा फायदा होई? डॉक्टरी इलाज अपन चेक कराइन के देख लिहिनी। हे पतोहिया, एक आश्रम है, हुआँ चली जाओ, और तुम बेटवा दुई जने हुआँ चले जाओ, और हुआँ अच्छे से रहो। ये आश्रम का नियम है कि भाई हुआँ लड़ाई नहीं करे के एको मिनट कहीं है, जत्ते दिन रहे के है राजी खुशी से रहे के है, कम से कम 15 दिन अच्छे से रहो। और जौन है कि हुआँ ऐसा वह आश्रम का यहाँ जौन है वरदान है, वह आश्रम में यहाँ जो बिना लड़ाई करे 15 दिन रह जाए अच्छे से, वह आश्रम में यहाँ जौन विष मंगिहो, जौन अपने मन में मांग के जइहो, वो जरूर पूरा होई। अभी कौन नया ड्रामा तुम्हारी मौसी बताए रही? तुमका ड्रामा लागत है? हमार मौसी बताए रही, तुम्हारे फायदे खातिर बताए रही, हैं? चलो अच्छा ठीक है, मौसी कहती तुम्हें तो माने ले। ठीक है मौसी, एड्रेस बताई दे, हम अपन चले जाबे, रह लियाबे 15 दिन, 15 दिन के तो बात है, रह लियाबे बिना लड़े झगड़े यही से। हाँ हाँ ठीक है, महू कौनो शौक नहीं तुम्हारे साथे रहे के, समझ गए हो? मौसी कही नहीं तुम्हें तो हम रह जा रहे, नहीं तब तो हमार तुम्हारे साथे रहे के एको पल का मन ही नहीं करत। मन करत अब छोड़ी छुट्टा करी और निकल जाई अपने नैहरिए, काहे कि तुम्हार व्यवहार, तुम्हार चाल ढाल, रंग राव सब बदल गब। अब कुछ वही बीत के मन ही नहीं रहेगा, जही बीत के हम तुमका देख के लव मैरिज करे ना है। तो हमहू कौनो शौक नहीं तुम्हारे साथे रहे, समझ गए? आए रहन मौसी कहे के अनुसार चली रहे ना, अब बिना लड़ाई करे हुआँ रहे के समझ लिहो। बाकी हमहू कौनो शौक नहीं ना, तुम्हारी जैसी 10 हमारे आगे पीछे घूमती। चाहबे ना तो एक दिन में हम बियाह दूसर कर लियाबे, लेकिन हम नहीं करी, गाँव समाज में यहाँ रही तो हमहू इज्जतदार आदमी है ना। हाँ हाँ, जानी तो बड़े इज्जतदार हो, इज्जतदार होतू ना तो यही तना हमसे बात ना करतू। एक लड़िका ना हुए खातिर बताओ, एतना एतना परपंच सुनाई डारे। अबई तक का तुम अपन चेक नहीं करायो, हमरे ऊपर अत्ते बड़े बड़े इल्जाम लगाए रहे हो महतारी बेटवा मिलके कि हमरे अंदर कमी है। इतने लागेदार हुआ ना तो जाओ चेक कराई के आओ ना, रिपोर्ट लइके देखावा। अच्छा ठीक है, जो तोहिका यह लागत है कि हमरे अंदर कौनो कमी है, तो हम यही लग्गे न जाइत है, लग्गे चेक कराए के अपने गाँव वाले डॉक्टर से लेके आइत है रिपोर्ट। हम अल्ट्रासाउंड कराब, सारी चेक कराए के लेके आइत है। बैठा बहिनी, यही लग्गे 2 घंटा में रिपोर्ट बनाए के दियात है। हाँ, हाँ, जाओ, जाओ, लइके आओ, हमहू तो देखी, का पता तुम्हरे ना अंदर कमी हुए। अच्छा बेटा, एक काम करो, जब पतोहिया इतना बार बार कहिन रही, तो जाओ तुम एक बार चेक कराए आओ, तुमहू अपन भरम मिटाइन लियो, पतोहिया के भरम मिटी जाए। ठीक है मौसी, ठीक है, हम यही लग्गे न जाई चेक करावे। हाँ, चेक करा के आवा, हमहू तो देखी आखिर, जब हम बिना सोचे समझे चेक करायन, पूरी रिपोर्ट दिखाई दीना है। ठीक है पतोहिया, हमार बेटवा चेक कराए ले, हमार बेटवा के ऊपर बार बार शक करत है, वह चेक कराए के दिखाई दे, और हमका पूरा यकीन हमारे बेटवा के अंदर कौनो कमी नहीं ना, सारी कमी तो कुछ और है, तुम पंचे समझ ही नहीं पाए रहे हो। हमरे ऊपर शक करी हैं, सारी रिपोर्ट, सारी जांच कराई ली ना, कहूँ कुछ न निकरा, हमरे अंदर कौनो कमी हइये नहीं ना। जाए के इनके मुँहे पहिया बहिन वह रिपोर्ट फेंक के मारित है, जौन हमरे ऊपर शक करती। दूसरे लड़की के साथ बियाह करे होई तो कम से कम आज का दुई बच्चन के पापा बने होई। इनकी वजह से आज अपनी महतारी का यहाँ निराश कर दीना, इतनी छोटी सी खुशी नहीं दे पाए ना। आज चली तो इनके मुँह पर रिपोर्ट फेंक के मारित। हे दीदी, बेटौना चेक करवावा, रिपोर्ट रिपोर्ट लइके आवे, ओके बाद फिर निर्णय करा जाई। तुम कुछ दिन अकेले हियाँ रहो, इनका पंचन का भेजो जौने आश्रम हम भेजित, हुआँ पक्का इनका फायदा होई। 15 दिन रहे का है खाली। हमका तो पक्का पता मौसी, इन्हन के अंदर कमी निखरी, हमें अंदर कौनो कमी नहीं ना। तार काटा, पहले देख चलिए एक बार रपट। लिया रिपोर्ट लेके आए हैं, देखा रिपोर्ट। कैदे से देख लीस रे पतोहिया, कैदे से। हाँ, हमका कहे रहे ना कि चश्मा का नंबर बढ़वावे के पड़ी, तो हूँ कैदे से देख लीस, कहूँ मोतियाबिंद ना होइगा हुआ। का निकरा रे पतोहिया रपट में, हाँ? कुछ बतइहै? ई का बतइहैं मौसी, इनका बोले के मुँह रहिगा है, कुछ नहीं निकरा, हमरे अंदर कौनो कमी नहीं, सारी जांचे कराए हैं। हाँ मौसी, एकदम सही कहा थी, रिपोर्ट में कुछ नहीं निकरा, ना इनके अंदर कौनो कमी, ना हमरे अंदर कौनो कमी, तो फिर ऐसी दिक्कत आई काहे रही? हे दुलहिन, हे बेटवा, जैसे हम कही तो बस सुनो दुई जने, ऊपरी चक्कर है, कौनो ऐसा जौन है कि डॉक्टरी वॉक्टरी इलाज के जरूरत नहीं है, ऊपरी चक्कर है, वही आश्रम में जाओ, सब ऊपरी चक्कर जत्ती बाधाएं भूत प्रेत के वही कौनी सब मिटी जइहैं। और जाओ, अच्छे से फायदा होई, 15 दिन रहो, और बस एक शर्त यह रहा तुमा कि बिना लड़े वही में रहे का है, हवेली में बनावे खाए के सुविधा सब चीज का है, उमा जौन है आश्रम में ही है, और तुमहिन दुई जने रहिहो अकेले, और रहो 15 दिन बिताओ, हुआं से ड्यूटी करो भैया, वही तो नजदीक है, और जाओ जाए मिल के पास है आश्रम बना, और अच्छे से रहो जाए, वहाँ सब व्यवस्था है, ठीक है। और जौन पैसा कौड़ी लागत होइहै, भरत होइहै, ओकर बाद में यहाँ दे दिया, ज्यादा नहीं ना, 10,000 रुपया फीस है वही के बस ही, 15 दिन के। आराम से अच्छे से रहो जाए दुई जने, और वही तना रहो जैसे कोशिश करो कि जैसे पहले रहत रहो, वही तना रहो, जैसे लव मैरिज करे रहा, अच्छे से रहत रहो, खुशी से जाओ, रहो जाए, 15 दिन बाद ही आयो, फिर कुछ दिन बाद जरूर फायदा होई। ठीक है मौसी, कही रही तो हम माने लई थे, यह करके देख लियो, और नहीं तो आज के बाद ही हमका कहू ताना ना सुनावत जाए, हमरे अंदर कौनो कमी नहीं ना, और रह गया तुम्हारी बात तो तुम्हारी बात, तुम्हारे अंदर कौनो कमी नहीं ना। अब भगवान का मर्जी है, जब द्याहैं, जब द्याहैं लड़िका। जा बेटवा, तैयार होइ जा, हम हियाँ रह लियाबे 10-15 दिन, हरहन का चारा पानी सब कर लियाबे, जाओ। ठीक है, चलो तैयार हुआ, चले। हे दीदी, तुम टेंशन ना लियो, पक्का वो आश्रम का ऐसी आशीर्वाद है, ओई मा जको एक बार रह ले, पक्का फायदा होई। हे दीदी, हमका बैग दियो, हमका चले दियो, हमहू बहुत सारे काम धंधा है। चलो बहिनी फिर, बाकी तुम टेंशन ना लियो दीदी, भरोसा करो भगवान पर। तुमहू सुने जौन हमहू सुनेन है। का बहिनी, का सुने है? या बहिनी, वही दिनेशवा के दुलहिन के बारे में सुना, वही का लड़िका नहीं होती, तो हम कहूँ बाबा आइया के गए 10-15 दिन रहे खातिर कहूँ। अच्छा, अच्छा बहिनी, हाँ बहिनी, कुछ कुछ बात तो हमहू इतन के सुनेन है। भतार काटा होरी हमरे घर के बारे में परपंच करत जाती सब जनी। एक बार हमरी पतोहिया के लड़िका होई जाए, तब इनका सबन कहिया फिर हम मुँह तोड़ जवाब दई। अरे बहिनी, हम तो पहली बार सुनेन कि लड़िका न हुए तो आश्रम चले जा, 15 दिन रहो जाए। हाँ, ई तना हमहू उड़ती उड़ती खबर सुनेन। अरे होइहैं बहिनी, कहू के बारे में, यहाँ घर के बारे में हमका पच्चे का करे, बोले के ना चाहिए, जहिका जाहे सब फायदा होई जाए। चला बहिनी, गली मिल गए तन बताई दी ना, जाई रहन सौदा आने। कई लिया परपंच नानी होरी जित्ता करे को हमरे घर के बारे में। मौका आई तो छोड़बे ना कहू कहिया। ये काकी कहाँ से अउती रही, इनका तो देखबे नहीं भई ना। हे काकी, हम कुछ नहीं कही रहन तुम्हारी पतोहिया खातिर, यही बतौती रही, तो हमहू हाँ मिलाई दी ना, बाकी हमार कौनो गलती नहीं ना। हाँ, तो इमा हमारी न कौनो गलती, जौन सुना है, जौन हमहू कही दी ना, कहूँ। हाँ, गई तो है हमार बेटा पतोह, बताओ का करिहो, कुछ करिहो का? अरे, जइका जहाँ से फायदा होई जाए, नहीं फायदा हुआ तो कहूँ से तो मनई, कहूँ न कहूँ से तो आखिर मनई जाता ही है। हे काकी, गुस्सा आयो ना, हम कुछ कहा नहीं ना। भतार काटा होरी बाद में बताऊबे, बाद में बतलाबे। एक बार हमारी पतोहिया कुछ होई जाए, 15 दिन बीत गए, देखे फोन करके भला, आवत ही आज आवत हुए कहा घरे, आजकल में लौटे वाले हैं। बिचारी कहिया बुढ़ौती मइहाँ आटा वाटा चक्की पर से लावे गए रहे अपन काकी, लावे के परत है। अब बेटवा हुआ तो वही ले ले दिया ते, अब का करे, कहू हइये नहीं घर में, 15 दिन तो बीतिन गए, कहा आवे वाले हुए सब। ए चली बहिनी, काकी के बहुत खराब लाग जौन सुनी गए। ला, अपने हाथे खात खात 15-16 दिन से थकी गए ना। पतोहिया वतोहिया हमार आ जाए तो बनाए बनाए खवावे। दाल भात उसे खाई लेइत, खिचड़ी वही दाल भात। पतोहिया रहत रही तो 70 तना के आइटम बनाए बनाए दियात रही। सासू अम्मा, पाए लागी। अरे आइगा हमार पतोहिया, आवा बैठा हुआ, खाना खाए जाते रहेन। सोचते रहेन कि आजकल में अवइन वाले हो तुम सब जने। तो कैसे रहे, सब ठीक ठाक रहे, लड़े भिड़े तो नहीं एक्का दिन सब जने? अरे नाहीं अम्मा, लड़ेन भिड़ेन नहीं ना, ऐसा आश्रम रहा, ओहि मा घुसते इतना शांति मालूम भय, लड़ाई भिड़ाई करे के सब भुलाइन गए, एको मनई नहीं करा। हाँ, एकदम टेंशन से दूर ही होइ गए हुआँ एकदम। अच्छा जाओ, खाना निकाल लियो, दाल भात बनाए न, खाई लियो। अरे सासू अम्मा, खाना खाए के जरूरत नहीं, रास्ता में यहाँ चाट चाउमीन सब खात आए हम पंचे। हाँ अम्मा, पेट भरा। ए अम्मा, एक बात बताई, 15 दिन रह के लगबे नहीं, 15 दिन कस बीती गई, इतना शांति का माहौल वही आश्रम में यहाँ, इतना अच्छे से बीती गवा है, एकदम हंसी खुशी, जस मौसी कहिस रहे वसे हुआँ बीता। लड़ाई करे तो मने नहीं करा। अपनी प्यारी प्यारी डिश जौन जौन हमका पसंद रही, सब हमार मेहरिया हमार दुलहिन बनाए बनाए खवाइसी हमका। हाँ, जैसे शादी के बाद बनाए बनाए तुरंत खवावत रही सब। तुम दुई जनन का खुश देखत आज हमका बहुत अच्छा लागी रहा। बहुत दिन बाद इबित के खुशी अपने घर में आई फिर से, चेहरे पे यहाँ खुशी देखे के मिली। अच्छा ठीक है सासू अम्मा, तुम खाना वाना खा, हमहू जाई कपड़ा उपड़ा बदल लई, हाथ पैर धोए लई। चलो ठीक है, लड़का बच्चा जौन होइहैं तौन होइहैं, लेकिन कम से कम हमें बेटवा पतवा लड़ब झगड़ब तो बंद कर देहिन 15 दिन में, नहीं तो इतना लड़ाई लाग रहे कि घर घरे नहीं लागत रहा एकदम। आइ गए तुम दुई जने? अरे मौसी, पाए लागी, तुम कहिया आई गयो? हाँ रे बच्ची दुलहिन, जही तुम आई वही के पछवा हमहू आइ गए, थोड़ी देर बाद तुम्हारी सब बातें सुन लीन। अच्छा मौसी बैठो, चाय वा बनाए के लाइत हम। अच्छा मौसी बैठो, अम्मा से बतलाओ, हमहू कपड़ा वपड़ा चेंज करके आइत। का दीदी, कैसा लाग? हे बहिनी वा, लड़िका बच्चा तो चलो जौन होइहैं, आबे करिहैं भगवान दे हैं तो, लेकिन ई दोनों जब से आश्रम से लौट के आए, बड़े खुश नजर आवत है। नहीं तो ई तो बिल्कुल हंसना ही भूल गए रहे, बिल्कुल वही लड़ाई, वही लड़ाई घर में। अरे दीदी, हमहू देखा यहाँ चली आए, तुम टेंशन न लियो, कुछ दिन इंतजार करो, कुछ दिन बाद खुशखबरी जरूर आई घर में। अरे बहिनी वा, हम तो खाना ही लिहे, जब से लड़िकवा आएंगे दोनों मेहरिया मनसवा, इन्हन के बातन में उलझ गए, दाल भात लिहे बैठिन। बैठो बहिनी वा, तुमहू को बनवाई दे खाना। नहीं दीदी, खाना वाना ना बनवाओ, खाना हम खाए के आए ना। हमका चलई दियो, हमका बहुत काम है, हमार मीटिंग है, हमका चलई दियो। बस पतोहिया से कह दे चाह लावे, पिए बैठ के, इतना राजी खुशी से रहवत जाओ, कुछ दिन बाद किलकारी जरूर गूंजी, वह आश्रम का आशीर्वाद खाली ना जाई। जब से वह आश्रम से लौट के आए हैं, आज दो चार रोज आए होइ गई, हमारे पति पहले के तरह फिर एकदम बदली गए। जैसे पहले प्यार दुलार करत रहे, वही तना करे लागे। वह आश्रम के कुछ तो खासियत है, मौसी से पूछबे जरूर, ऐसा कौन जादू है आश्रम में। ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला, ला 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 ला। ला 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 ला, ला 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 ला। अरे का होइगा? काहे गिर परे? अम्मा रे, अम्मा! का रे बेटवा, का होइगा? अरे अम्मा देख, पतोहिया काहे गिर परी तोरी? ए बेटवा, देखा सुना टेम नहीं ना, अबहिन तो या सबेरे से अच्छी रही, अबहिन गावत बजावत झाड़ू करिस, पोछा चौका बर्तन करत रही। जा डॉक्टर के बुला के लाओ जल्दी से। देखा हम हियाँ से फोन करे देत है। हेलो, हेलो, अरे डॉक्टर साहेब, अरे हमरे हियाँ आ जा सतीश। हाँ, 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 यही घर में आ जा, मैं दुल्हन के का जानी काहे सबेरे चक्कर खाए गिर परी। आवत ही अम्मा, उठू आए। ए, का होइगा? अबहिन तो अच्छे से गावत बजावत झाड़ू लगावत रही। हाँ, बुलाया सतीश तुमने? डॉक्टर साहब, देखो ना, का जानी कसक बेहोश होइ गए हमार दुल्हन। अच्छा, ठीक है, घबराओ ना, हम चेक कर रहे हैं। परेशान हुए वाली कौनो बात नहीं, तुम्हारी दुल्हन तो माँ बनने वाली, तुम पापा बनने वाले हो। अब काकी, तुम दादी बनने वाली हो। अच्छा, चलो सतीश, हम चल रहे हैं ना, हमें फीस भिजवाई दिहो क्लिनिक पर। ठीक है डॉक्टर साहब। अरे अम्मा, देखे रे, कत्ती बड़ी खुशखबरी अपने घर में आई गई। हाँ रे बेटवा, अपनी मौसी फोन लगा जल्दी से, मौसी आवे। Hello, hello. हाँ रे बेटवा, बोल। अरे मौसी, जल्दी घरे आई जा, खुशखबरी बतावे तोहिका। अरे बेटवा, हम रास्ता में हन, तोरे घरे ना आई थे। हे अम्मा, मौसी आवत है। आई गए बहिनी, देखो, देखो। हाँ, तोर बतावा आश्रम देख, आशीर्वाद दे दीसी आश्रम देख, बहुरिया बने वाली है मम्मी। हाँ, हम पंचे दादी बने वाली हन। हे मौसी, एक बात पूछे के रहा, सब कुछ तो समझ में आए गए, खुशखबरी मिल गए, लेकिन वह आश्रम में ऐसा कौन जादू है कि उमा जाते जौन है सारी समस्या इनका हल मिल गवा हवे? आखिर वह आश्रम के अंदर कौनो न कौनो शक्ति तो जरूर है, कै मौसी? अरे पतोहिया, वह आश्रम के अंदर कौनो शक्ति वक्ति नहीं, न कौनो जादू है। बस तुम्हार पंचन के मन का बहम आए रहा, खाली बहम आए रहा, समझे नहीं बहिनी? हाँ दीदी, बहम आए रहा। अरे घर में रोज लड़ाई झगड़ा तुम पंचे करे लागे रहे, चाहत रहे एक दो दिन में लड़िका होई जाए, ऐसे थोड़े बात है। तुम पंचे टेंशन में, टिरेस में आए गए रहे, बहुत ज्यादा टेंशन लिए लागे रहे, स्ट्रेस में आए गए रहे बहुत ज्यादा। ऐसे स्ट्रेस में आवे के, स्ट्रेस में आवे से लड़िका थोड़ा होई जाती है, हैं? यह कमी रहा, डॉक्टर दिखाए रिपोर्ट में कुछ कमी नहीं, लेकिन तुम पंचे बहुत ज्यादा टेंशन में रहे। टेंशन में जब ज्यादा शरीर रहत है तो लड़िका थोड़ा होत है, राजी खुशी में यहाँ होत है। यही खातिर वह आश्रम भेजन ना कि मन की शांति मिले, प्यार से प्रेम से रहो तुम पंचे। हाँ, तो जब खुशी से रहिए तबहिन तो आगे कुछ होई। अच्छा मौसी, हम जानी ऐसा कौन सा राज हुआ, आश्रम में कौन जादू है? राजी खुशी से रहा तो छोटी छोटी बड़ी बड़ी समस्याएं दूर हो जाती है। लड़िका बच्चा कौन बड़ी समस्या है, तो छोटी मोटी समस्या है रही। कबो टेंशन में यहाँ जब रहिहो तो समस्या वैसे न दूर होई, और टेंशन में न रहिहो, राजी खुशी रहे के कोशिश करिहो तो छोटी छोटी या बड़ी से बड़ी समस्या अपने आप दूर हो जाई। वैसे मौसी, जिंदगी में यहाँ बहुत कुछ सीखे के मिला है कि कम से कम राजी खुशी रहे से सारी छोटी या बड़ी समस्या इनका हल निकरत है, टेंशन में नहीं। हम लोग ज्यादा टेंशन में हो गए हैं। तो देखे बहिनी होरी, देखे भैया बाबू बहिनी लोग, टेंशन में रहे से छोटी समस्या कबो दूर नहीं हुआ। और टेंशन मुक्त रहिहो, हमेशा हंसते खिलखिलाते रहिहो तो बड़ी से बड़ी समस्या भी दूर हो जात। यह वीडियो के माध्यम से यह स्टोरी रही है कि हमेशा खुश रहो, जीवन में यहाँ हंसते खिलखिलाते रहो तो कोई समस्या मजाल कि आपके कदम छुई लिए। बाकी आपका यहाँ कैसे स्टोरी लगी, आप लोग कमेंट करके जरूर बताएं। दिव्या आरबीएल चैनल नाम हमें चैनल का, जरूर सब्सक्राइब करें, लाइक करें, प्यारे प्यारे कमेंट करें। तब तक के लिए बहिनी होरी धन्यवाद।